हे भगवान, गजब मौसम बा, बहुत बढ़िया मौसम बा। मन का का गनवई गाई का, लेकिन के सुने ही जंगल में। भगवान हर जगह रहत कि उनको सुनबई करे। चला घूमी आई, हो चला घूमी आई मछली सहरिया में, शिव के नगरिया में ना। अकेले का गाई, के सुनवारे ना है, का बताई। लेकिन अरे। हाँ भाई, जय राम जी की। जय राम, जय राम। कहाँ? अरे, और बतावा। ये जंगलवा में कहाँ से आई है? ऐसे घूमत रहे, तोहार गनवा सुने हैं। हम कहे, बड़ा आवाज, बड़ा बढ़िया गाना गावत है। चली रच के तबे हम कहत रहे, भगवान, जंगल में के सुने हैं? बन गई ये गड़बड़। भगवान की महिमा, पहलवान साहेब। कहाँ है पहलवान? बजरंग बली आई हैं बगले। हाँ, वही कहत रहे। हाँ, सबका। अच्छा, अच्छा। कहाँ है जी? कहाँ घूमत है? ऐसे जंगलवा में चला आ रहे, घूमत आ रहा। और हाल चाल बतावा? एकदम ठीक बा। बहुत दिन बाद दिखाना है। हाँ, हाँ, और आपन बतावा? ठीक बा। अरे, आप लड़कियों जौन तैयारियाँ कर रहा, का है? हाँ, बा भाई, पढ़त है। आए के, सुनत है, गउँवा वाले सब बतावत है, 21 क्लासिया में 10-10 साल पढ़त बा, कुछ तैयारी करावत है का कौनो? का बताई, ई तो हमार दुर्भाग्य है, ससुरवा, उ फेल होइ जात होही में। अच्छा। हाँ। 10 साल से फेल ही होता। अरे, उ एक्कै क्लासिया में पढ़त, कहत हम एका छोड़ के जाबे नहीं करब। तबे हम सोचत है, मास्टर साहब किताब देख के एक्कै क्लासिया में 10-10 साल पढ़ावत है। अरे, अब का करबा, कुछ कहता ना बनत, जानत है न, आजकल के जुग जमाना, हाँ? ज्यादा डटबा तो कहीं भाई जाते मर जा। तब का करबा बतावा आज? अब एक इकलौता लड़किया। हाँ, वही बात ही परत है। चढ़ावा करा, का दिक्कत बा? का करबा? हमरे ही ना समझ में उतई, घर को देखा करा थोड़ बहुत। आ जलम में चला घरा रहा जब तक देखत रहे, अब बाहरे का देखबे? यही नाते कहत रहे मास्टर साहब, ओका पैसा जिन दे। ले बच्ची 50 रुपया, ले 100 रुपया, खूब दिया खा, इतने छाना फूकत रहा। एका थोड़ी जानत रहे कि ससुर देत आई है त 10 साल से एक ही कक्षा में पढ़े। हम ई सोचत रहे ना, कौनो मास्टर साहब टेक्निकल तैयारी करावत है। अरे का मजाक करते हैं। नाही भैया, मजाक नाही, हमें ऐसा लगत रहा। आपन बतावा। हमार लड़के इलाहाबाद तैयारी करत रहा। अच्छा। हाँ। त कुछ पाए होए? इलाहाबाद तैयारी करके कानपुर तक पहुँचा बा भाई। अच्छा, अबे और आगे जाए? अरे का बताई, तैयारी करत बा, लौटते ना आई, का बता, कौन तैयारी कर, जब पैसा, बाबा पैसा भेज, तब पैसा भेज देते। हाँ। अच्छा। अब काल बात दिल्ली में कौन परीक्षा होए? हाँ, तो कौनो नौकरी वोकरी पाए? नौकरी? हाँ। का भाई, कहा जिन केहू से, संगी साथी है। अरे तो भाई, नौकरी पावत है, मनई कहा त खर्चा करत है। अरे ऐसन नौकरी पाए कि हमें बताहूँ शर्म लागत है। का है? कौनो छोटवार पाएस का? अरे बस छोटवार पावत तब चल जात। हाँ। ओका हम भेजे रहे तैयारी कराई के। अच्छा। वही बियाह कर दी। अरे, उहे तो सरकारी नौकरी है। अरे चुप रहा भाई। हाँ, तब तो पाँच गया एक थे, और कौनो होत का? अरे तब का, उ कहे रहा जब तक हम नौकरी ना पाओ बियाह नहीं करब। अब नौकरिये पाइ के बियाहवा कइ नहीं देते हो? अरे दू दू दा बियाह होए। हाँ। पहिले तो कहे रहा नौकरी पाओ तो पाएस ना। अरे भगवान, अरे मास्टर, का बात कर, नौकरी हो? हाँ। बतावा, हम सोचे रहे कि हमार रहा बड़ा हो जाए, नौकरी पाए सरकारी। अच्छा। अब यही अरमान होई है। का करबे, यही आप बहुत ज्यादा लड़कियों पढ़ाउबो ना ठीक बा। तब तो हमारा ही ठीक बा, जवन 10 साल से ससुरवा एक ही कक्षा में पढ़ा। सही बात है। हाँ? तो कम से कम हम केहू के सामने खड़ा तो बहुत होए, फेल ही न भावे। वाह भाई, वाह। तोहरी की नाई, नौकरी सरकारी वाली तो नाई पाई है। अरे कहा जिन केहू से, दोस्त है ना, अच्छा, ना कहब, यह कहा तही दूसरे से ना कहा। कहा तोहई जिन। से कहा तही, जे सुनत होया भैया, हाँ, केहू से कहा जिन, अगर सुनत हो जाए। हाँ भाई, कहा जिन जाई। हाँ, रात इनकर बेटवा नौकरी पाई गया। नौकरी पाई गया बे, अब डबल नौकरी चाहता। हाँ, तब का। एक बात बा, जैसे हम सब बचपन रहे, हाँ। तोहरा दुर्भाग्य, हमारा दुर्भाग्य। का करबे? तोहार लड़किवा गजब रिकॉर्ड बनावत, 10-10 साल एक ही क्लास में। जवन भोगे है, के पढ़ाए? अब हमार जो ना बतावा, हम भेजे रहे इलाहाबाद, कानपुर पहुँच गए। हाँ, तो कानपुर ग नौकरी तो पाए। जाए भाई, ऐसे नौकरी न चाहे। हैं? हाँ। अच्छा, कुल बता, कुल हाल चाल छोड़े, जवन आपके गउँवा में हाँ। एक्के बुढ़ऊ रहत रहन पहिलवा, बहुत जाए सब किया ऐसे गनवा गावे से। हाँ, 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 हाँ। वो बाटेन का मर गए? बाटे ना भाई, जौन झुनझुनवा बजाए हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। गजब मजा लगा भैया। खूब, खूब। गजब मजा लड़का लगा। घेरे रहा है उनका। और हाँ। कौनो कौनो बजावत रहे, ऐसे मुड़वा में ऐसे बजाए दे। हाँ। कहूँ बोले ने। नहीं, बड़ा सीधा रहे। हम जानत ना रहे। सीधा रहन। एक दाई हम गए घर जाने। अच्छा। मिलेन, बड़े इज्जत बहुत की बेचारे। हाँ, हाँ, हाँ। एक बात भाई। प्रेमी रहन। प्रेमी थे। प्रेमी रहन। जीव छोड़ते नाहीं। हाँ, हाँ। अगर बैठ गया उनके दुआरे ने जान ले। हाँ। जाए इतना हिम्मत ना, बुद्धि सोचबा कैसे लगाई कि हम निकली ऐसे। फूलचंद त ना रहन? नमवा त ना याद आवत बाटे, लेकिन हाँ। बुढ़ान रहे, मरे के उमरिया होई जो है, और नमवा त हम ना जानत है। अच्छा। अच्छा, एकवा लड़केवा मास्टर साहब एकलौता ठीक बाटे, और घर दुआर बनाए उनाए कुछ? हाँ, बनाए है, बड़का त कमात है। मास्टर साहब कहूँ पूछा नाहीं, हमें बुलाया नाहीं। सुने रहे बाहर कतौ चला गया रहा तू। अरे धन्य रहा, के बताए रहा ई बात? अरे तोहरे गाँव में ढकेलुआ है। बहुत खुरापाती बा। हाँ। जहाँ जहाँ ताई खुरापात लगावत है। इनकर बात बतास कहा बाहर चले, दुइ दाईं गए रहे तोहरे यहाँ। अरे हमार वीजा बना, हम बाहरे चला जाब। कहा तो एक दाईं ये पासपोर्ट का कहा हमरे बाइक गाड़ी चलावे ना आवत। पासपोर्ट का बनवा बाहर गए हैं। पासपोर्ट? हाँ, हाँ, पासपोर्ट। ई का होत है? जौन बाहरे जाए बिना बनवावत हैं कुछ। ये का हम कबो जानते नहीं है। अच्छा। हमारे घरे ना आए क्यों रहा। हाँ। अब आप घरे बाकी हो के पासपोर्ट? गाँव में गा हैं दुइ चार जने, अब हमारे यहाँ ना केहू है। मास्टर साहब कहा था, हमें कुछ पैसा दे देता हो। लॉकडाउन जब से लाग भाई, पहले काहे ना बताया? अरे, हम सोचे हमार बेटवा कमाए, कमाई कमाई दे, हम चार चक्का गाड़ी निकालब, घूमब दुनिया में। अच्छा। अब तो नालायक, हम का बताई? नहीं, हम तो गाड़ी घोड़ा भाई लेहे रहे, घर दुआर बनाए रहे, हैं? हाँ। लेकिन यह लॉकडाउन जब से लाग, तब से रच परेशान। ए मास्टर, लॉकडाउन छोड़ा, हम सब बचा है, इतने ही बहुत बड़ी का चीज। हाँ, तब का? कितना मनई मर गए। ढेर मरे। पूछे वाला ना रहा। ढेर मरे यहाँ लॉकडाउन में। हमें लागत हम दुनिया खूब पुण्य किए रहे। हाँ, तबाही। तबाही है। तबाही, तबाही बचा भाई, तबाही बचा। तबाही सोचे, हमार तो जोड़ी रहे बस। हाँ, ऐसा बना रहा है, हाँ। हंसी खुशी से बिता जाए। लेकिन पैसवा दे देबा। चला देखी, पता करी खतवा में कितना बा। अरे संगी साथी है। देब। देत हो तो मांगित न। हाँ। कहिए लौटउबा, कितना दिन में दे देबे? धर, हमार दोस्त रहा, उ पैसा मदद दे देबे तो लौटाऊ का? धर, कर्जा मांगे। ई पूछबे ना जा कितना चाहे। बताओ, तो कितना लेबे? अच्छा बताओ। 5 रुपये खाली। तब यार, भलवा भाई, हम कही कि वह सुरती भी देके। हाँ, मारा बेइज्जती कराए दी है। तब यार, भलवा भाई, बतावा चाहे सुरती ले बे, पैसा दे देना। दरअसल कम सुरती नफा ना करी हम। 5 रुपये का है? हाँ मास्टर, 5 रुपये। अगर कम पड़े तो ले लेब, हाँ, आखिर हाँ, संगी साथी कौन दिन काम है हुआ? चला, ठीक बा। जौन पैसा देवा करे ना, हाँ। मेरे को चोरी देवा करे। हम ज्ञान दे थे। मांगे जाए का तुमसे? मांगे ना, लेकिन जान जाए, काहे तू कहाँ लुटावत रहत, ले जाए के देत रहत है। बतावा ला। अरे, मनई इतना संगी साथिन खर्च कर दे। ई मेहरारू ना समझते। हाँ। जान कहे तनी सेंदूर मिल जाए, टिकुली मिल जाए, हाँ, बड़ी बड़ी लगाए। ई सही के है। हाँ। चला ठीक बा। मास्टर साहब, बहुत दिन होई के नमकीन ना खाए। खा ले जा। जा, आज ना, हाँ। सुरतिया जिन खाए, आज नमकीन ना, ना खाए। ना, ये अच्छा ना लगत, ना, देखा। हाँ, अब पैसा देखा, तोहरे लालच बाढ़त है। लालच ना, हाँ। नमकीन, हम तो कहते तोहू खा लिए थोड़ी। अच्छा देखा, अब हमारे घरे फोन आवत है। बहुत चालाक है मास्टर। देखा तू नाव ले लिया भाई, मलकिन, हाँ? ख्याल के है? मलकिन, ए देख, देख, अब नहीं, अब देखा। देखाउब ना। देखा आज भाई। नहीं, ना दिखाओ, देखा, ये हमारे पढ़े ना होते, देखिए। हमारे घरे फोन रुका रहा। हेलो, के बोलत है? हम बोलत बोलत है। अरे तो वही बोलते हैं। फोनवा लगाबो, जाई। लगा बा। देखा। हेलो। अरे हाँ हो। अरे मेहरारू बोलते हैं। अरे राम राम राम। केकर, केकर फोनवा? सड़वनिया खाओ। नहीं। हाँ। अच्छा, जौन हमार मलकिन नहीं। मलकिन ना हो, तू जौन बतियात रहा। नहीं, अच्छा। हाउ, उनके लड़की है, बतियात रहा, वही खाओ। अरे, जाए देते। का चाहत है, फोनवा में झगड़ा लगाई का? मलकिन फोन। और का? पहले अच्छा, बताओ। का चाहत हो का? हाँ? चला, गलती हो गई। दोस्ती में झगड़ा लगावत है। पढ़े लिखे ना मेहरारू है ना, जल्दी नहीं फोन। ये का जाने फोन, फोन। अरे, पढ़े आहे। दुई दाएं बीए के है। दुई दाएं बीए? और का, डबल बीए। डबल बीए मतलब दुई दाएं के यार है? हाँ। हमारे कुछ सहूर ना, एक काम करा। अनपढ़ गंवार, तब तो झगड़वा लगावत है तू सब।